जाना समधी जी? हाँ समधी जी। बिटिया के अंदर हमरे, हाँ। ये जान ला कूट कूट के एकदम संस्कार भरा है। हाँ समधी जी, भरा है। घास छोले ऊ जानत है, खाना बनावे जानत है, और सब्जी जानत समधी जी, इतना चपुआ बनावत है कि कराही चट जाए। अरे नाही, नाही, नाही समधी जी, कराही ओराही नाही चाटे के बाटे हमें सबे के। जाने? हाँ। रच के उहे लेन देन वाली बतिये कइ लेत है। हाँ। और दिन तारीख हम तो कहा दिया जुए धइ लेत, अंडित पंडित जवन है, छोड़ा झंझटाई। सही कहा था बाबू। अब समधी जी, अब बेटवा देख ले, हमार हीरा के न्याय है। बेटवा तोहार हीरा है। ठीक है। पहिन ओढ़ के छोन्नर, छोल लेखे छोन्नर। हाँ, ठीक है। हाँ। सोन्नर, सोन्नर। हाँ भाई, सोन्नर, सोन्नर। अब देख लो, बेटवा देख लिया, वही हिसाब से तू कुछ समझ सकत होवे। हाँ, चलो ठीक है, जाने। हाँ। अब औकात के हिसाब से बात कर, जनता ही है। हाँ, हाँ। कहत ही समधी जी। हाँ समधी जी, बतावा। एक साइकिल ले ले है। हाँ। और एक रेडियो बाजा ले ले है। हाँ। और एक सोनाटा घड़ी ले ले है। अरे समधी जी, कुछ जमाना के हिसाब से चला, एक घड़ी ले ले है, एक रेडियो बाजा ले ले है, एक साइकिल ले ले है। जमाना कहाँ से कहाँ पहुँच चुकी बाटे, तू है साइकिल, घड़ी, बाजा पड़ू को बाटे। एक बात बताई समधी जी। हाँ समधी, बतावा। नाई जमा तो है, 1000-1200 रुपये ले ले है। 1500 रुपये ले ले बाबू। 1500 ले, हटावा। जना 15 अगस्त है, तू 1500 रुपये हमका देत है, बतावा। गुरुदक्षिणा में जैसे तू हमका देत हो 1500 रुपये। बेटवा देख ले हमार, वही हिसाब से बात करा समधी जी। बेटवा ठीक है। अच्छा, तू का लेबा, अपने मुँह से बताई दे, हटा। बताए तू। देखा समधी जी, कौनो कहइ वाली बात नाई है। बेटवा हमार दुई चक्का के मांग करता है भाई, दुई चक्का। दुई चक्का? हाँ। देखा समधी जी, इहे एक चाही, बस एक ही। इहे एक हमरे बेटवा है। तो इहे एक बेटवा हमरो बाटे समधी जी। असिल हमार बेटवा ना कमात धमात नाई ना। हमारो बेटवा ना कमात धमात ना, ज्यादा ना, महीनों भर में 25 से 30 हजार रुपये कमात बस। गाड़ी देब समधी जी, लेकिन अपने औकात के बाहर न जाब। कौन समधी जी? जानते हैं? हाँ। एक ही बिक्की ले ले है। बिक्की? एक नंबर के। दो चक्कर है ना, दो चक्कर? हाँ, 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 दो चक्कर। ये चक्कर है। तब सही है, तब चले। ए बेटवा, हाँ? दो चक्कर में साइकिल है, हम तो कह रहे साइकिल ये ले लेता है। नाही, वो ऐठे बात चले ना? हाँ, हाँ, हाँ। तब सही है। जाना, एक ही बिक्की और एक रेडियो बाजा, एक घड़ी। हमार तोहार एकदम जान ला, शादी सेट। हाँ, सेट, सेट। लड़किए कह दे। अरे, लड़की तो लाइन जाबे है। हाँ, तब सही है। बेटवा, रिश्ता फिर? हाँ, हाँ, पक्का समझे एकदम। हाँ, रहे के बस साथे तुहिन के। हम आज बाटी, भियान न रहब, फिर अपन तू झेला जाओ, जैसे वो समझा तू अपन। कहाँ जाबा भियान? जैसे मान ले यमराज आए, हमका उठाई ले गए। तब देखा जाए। बात सही कहत हैं, उम्र समय होइ गया है। और जाना समझे तोहार अच्छी है ने? हाँ, लड़की ठीक है, कोनो दिक्कत ना है। कोनो दिक्कत ना है? कोनो दिक्कत ना है। घर दुआर संभाल ले? एकदम एक नंबर घर दुआर, नहीं पूछ ले भाई हैं। कहो। सब संभाल ले, सब। संभाल ले? हाँ, हाँ। तब सही है, तब चले। तब इनका पे उठा ला जे, यमराज। वो हम तो कहते समधी जी। हाँ, समधी जी। अब आई इतना दूरी ही लागे दिन बार धै उठे। ढाई दिन बार कौनो दिक्कत ना है समधी जी। वो कहते वही दिन बारो धै दे। हाँ बाबू, वो दे ले। जाने? हाँ समधी जी। 31 मई की बारात लेके आवा। हाँ। और 1 जून की विदाई। हाँ समधी जी, कौनो दिक्कत ना है। ए बाबू। हाँ बेटवा। एक महीने रुक, हुआँ करबै, का करबै यार? अब बेटवा के जान, ई सब व्यवस्था वहीं ओरी हो। ई सब का व्यवस्था है? अरे खाए पिए वाला व्यवस्था। हाँ, ऊ तो रहबै करे। हाँ, हाँ। ई सब व्यवस्था रहे ना? हाँ। तब सही, तब कौनो दिक्कत ना बाटे, तब बाबू कहे 2 महीने के बाद अउबै। नाही, ज्यादा दिन ना रहे चाही। हाँ? हाँ। ऊ, चला ठीक है ना? हाँ, ठीक समधी। तब चली चला होई। ठीक है समधी। चला ठीक है। ठीक समधी जी। चला। ठीक। बस, बस, बस। ठीक है। जिए, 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 जिए। जा सर। जा रहे हैं हम। चलो ठीक है। चल। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। चला। ए बेटवा, घरे काम हम कइले, हम जाई खेत में खाद छीटे आई। अरे पगला, यह का मेहरारू हुआ, किट्ठे मेहरारू काम करे, हम ना कुछ न करबे। हम खाद छीट के आवत है खेत में से। हाँ। शादी सेट होई बेटवा। बाबू, लड़कियो ठीक रहा है? लड़किया ठीक रहा। हमहू पसंद रहा है। दीदी बोला, पूछ ले। बुलावा। दीदी, ए दीदी, आवत है। बस बिट्टी, जाने बिट्टी। हाँ। गरहे लड़किया देखा है, लड़किया एकदम हमें पसंद है। अब घरो दुआर जौन है, एक कमरा भाई कॉलोनी पाए रहन, बनवाए हैं। हाँ। अकेले लड़के हुआ है और खेत जौन है बाटे 4-6 बिस्सा, लेकिन एक कमरा घर है और परिवार बहुत बढ़िया है। अच्छा। जानते, कोनो दिक्कत ना है ने? नहीं। हाँ, बस उहइ बात। हम जानत रहे बिटिया हमार बात न काटे। हाँ, दीदी जानते रहे। जानू बिटिया, बस यही सुने खातिर तो बोलाए रहे तोका। हाँ। तू कुछ बना बा? हाँ, बना है। का बनाए है? सब्जी, चावल, रोटी बनाए ही। सब्जी, चावल, रोटी। चल ठीक है बिटिया। अब मई में जौन है, 31 मई की बारात आए। हाँ। 1 तारीख की। हाँ, 1 जून की विदाई। ठीक है ने? लड़के एकदम ठीक है। लड़के ठीक है बिट्टी, फोटो ना लइ आए। हाँ। और लड़के गोर का है, लंबा है। बहुत बढ़िया लड़किया है बिट्टी। हाँ। एनसी लंबा हो, एनसी गोर है। बस पातर का तोहार दुनिया जोड़ी एक नंबर का है, कोनो दिक्कत ना है। अब तो कुछ अगर पूछे पछोरे के हो तो बतावा। नहीं, कुछ ना पूछे को, बस यही पूछत रहता था सबसे। बस ठीक है, तब एक काम करे, जा घरे में, जा, जा, जा। तू बेटवा। हाँ बाबू। एक काम करा। बाबू। तू चला जाए आमापुर। हाँ। हेलुआई के लगे। भैया हमार चटकाए हैं, बहुत तेज दिमाग ही खराब होत है हमार। अब का करी हम? पहले इनके फोन लगाई, आवे तो इनसे बताई तब हम। हेलो, हाँ, कहाँ बाटा? जल्दी आवा, बहुत जरूरी काम है। हाँ, जल्दी आवा। हाँ, ठीक है, आवा, हम आवत ही, ठीक है। अरे तू ही बाड़ू सुनाए रानी, हाँ, हमार धन दौलतिया, यार छोड़ी, छोड़ी, छोड़ी बालम, हमार नरमी कलाइया। का जनी कहाँ चली गइन यार, हमका त अर्जेंट में बोलाए लेइन, अपना उतई नाहीं बाटिन। कब अइहीं यार, यार ये गुस्सा लागत है। ये आ जा, ये। का करे जा? केथा बिद्या? केस केथा बिद्या? अरे हाँ भाई, बतावा, ई मुँह काहे लटकाए बाटू और इतना अर्जेंट में काहे बुलाऊ है? बताई? हाँ, बतावा। हमरे घरे वाले हमार शादी सेट कइ देहन। का बात करू करेजा? सही कहत है। अरे, अरे मोरे धनिया, अरे कैसन खबरिया बताऊ मोरे धनिया। काहे रोवत हा? चुप रहा। अरे तू ऐसने खबर ही बताए दीनु कि हमरे रोवाई आवत है करेजा। जिन रोवा, ठीक बा? अरे बतावा, तोरे घरे वाले तोहार बियाहवा अंदर कइ देई, हमार का होए करेजा हो? का होए बतावा, हम कौने घूरे घाटे का होए? स्कूटिया तो चलावा हम ही, वो लड़का अपन जान दे देते स्कूटी। नहीं, चुप रहा। हाँ? रोवा जिन। तुम लड़किया देखे हो तो? हम देखे नाहीं, पापा रे मेरे देखे हैं। देखे हैं? हाँ। तब तोहर मन हुई बियाह करे के? अब जहाँ वो सब करी उहे करब। और हमार मन नाहीं कहत है रिच्चो हुआ बियाह करे के। मतलब हमका छोड़ देबू अब तू? नहीं। करेजा हो। हाँ। मान ला अगर हम बियाहवा कैसे के कटवाए देई, हाँ। तब हमसे बियाहवा कइ लेबू कि नाहीं तू? हाँ, तब कइ लेब, तू बियाह कटाई दे बस। सही में कइ लेबू? हाँ, सही में। ठीक है, करेजा, तू अब टेंशन जिन ला। हाँ। तू टेंशन जिन ला, हम तोहार बियाह कटवावत ही, तब हम तू चाहे भाग चले, चाहे बियाह कर लीन, ठीक है? ठीक है। चलो ठीक है, करेजा, कि देखत नाहीं है, एक काम कर, चली जा घरे जल्दी, जानता हूँ ना, कोई देख ली गड़बड़ाई जाए। हम बियाह कटवावे के कोशिश करते ही हैं। ठीक है। ख्याल रखो लेकिन अपना। ठीक बा। हाँ, जा रो भौजी। ठीक है। बियाह बहुत जल्दी कटवाओ, टेंशन जिन ला, ठीक है? हाँ, तू जिन रोया, ठीक बा? नहीं, नहीं, रोबे नहीं हम। हाँ, ठीक है। जा करेजा, जा, जा, जा। हे भगवान हो, अब तो बियाह कटवाओ बहुत जरूरी है, नहीं तो हमार बियाह ही न होए इनसे। इनकर बियाह अंत हो जाए। भाई साहब, रुका, पहले कौनो व्यवस्था करी, पहले बियाह कटवाई। बाबू। हाँ? सब बयाना दे दे हैं। हाँ। अरे, वो बाकी रहे टेंट हो ना, गए वो बेचा है, 5000 बयाना दे है बाबू। टेंट वाले के? हाँ। चला, भले। बाकी रही है। भले दे दिया। हाँ। वो कहत ही? का भा? उनका हेलुआ के रुपये देहा? उनहु 5000 दे है और टेंटो वाले के 5000। चलो ठीक है, वो इधर चला गया उनके लिए। मन पनवा लगावत है। पान वान लागत है। ये है बाबू, तीन ना है वो। क्या भैया? जय राम। जय राम काका। बैठो। का भैया? अरे काका, अब का बताई काका। का भवा? रोवत है। चीन्हत ना आई? चीन्ह जावा काका, अब का बताई, चीन्ह के का करबे, अब कौनो मतलब रही नाहीं अब। का भैया? अरे काका। बाबू। का भा हो? का भा? जहाँ तू अपने बिटिया के बियाहवा सेट करे आ। हाँ। का भा? हमार सगई दोस्त रहा काका, ये जान ला। का भा, का भा भैया? का भा हो? सगई दोस्त रहा हमार। का भा राजू, बताओ क्या? बतावा यार। अब जनते ही है, थोड़ा उनकर आर्थिक स्थिति थोड़ा कमजोर रही है। के कमजोर? मतलब थोड़ा गरीब टाइप के रहे, जनते ही है। हाँ, गरीब के रहे। का भवा? एक के कमरा घर हुए कॉलोनी वाला रहा, जनते ही है। लैट्रिन बाथरूम बनवाई नाहीं पाए रहे ना। का भवा भैया? अरे वही लड़के जौन सदिया सेट करे अपने बिटिया के। हाँ, सबेरवा डब्बा लेके गवा तरवा कोल्ला करे। हाँ। वही का जनी काउ काट लिए। काट लिए? ये जान ला कि हमार सगई दोस्त रहा, ये जान ला छाती फाटत है, सब कहन कि जा, जहाँ बियाह पर आई हूँ, बताई दे। हमें देख हो गले। एक काम कर, चला देखे आई। आवा चली बाबू। कहाँ लग गया है उनका? घर ही है। अबे तो घर ही रहन हमरी जान, घर से निकरे वाला रहन, तबले हम अब गाड़ी तुरंत ही आवत है अब। अरे राजू, कीड़े काटे हैं, उनका लग जाए तुरंत ही पट्टी जौन है, सुई लगावे के चाहिए। जरवावे रहो चाहिए ना बाबू। करवाए न कुल, कौनो मतलब ना है, वो कतौ अंत लग जाते हैं हम। बाबू चला जल्दी, लेट जिन कर, जल्दी चला। हाँ, देखे के हो तो हाँ, जा देख ही आवत जा। चला भैया, जना बताई दे, हाँ? भैया, हम निकलते हैं भैया। ठीक, ठीक, जा देख, चल, चल, हम चलते हैं, निकल रही है। प्रियांशी, ए प्रियांशी, प्रियांशी, हाँ, भाग्या, भाग्या, भाग्या। आइया। आइए तोरे बाबू और भैया के, दोनों जने के भेज दिन बाटी। ऐसी बढ़िया मौका हमका तोका ना मिले, ठीक बा? गाड़ी बैठे, फरार हो पहले। चला। चलो बुआ। हाँ? नहीं। खींचा रख के बैठे। बैठे जल्दी भाई, गाँव के माई देख ले, फिर वहाँ गड़बड़ हो जाए। ए, हाँ, चली? चला। कहाँ चली? कहाँ बताई हम? चला, हम लग चलते हैं तो। चला। जल्दी जल्दी बांध ले, चला जाई। अरे सरवा, जल्दी से निकल बे। ए ससुर, रेस तैयार होत हैं, जैसे जान पर तो बहिने लिया के तुरंत चला जाई। अरे सरवा। समधी जी। हाँ समधी जी। जय राम। जय राम समधी जी। पाँव पर लागी। खुश रहा। कहा थे कैसे भा? का कैसे भा समधी जी? अरे वही जौन किरो काटे रहा। केकरे किरवा काट ले समधी जी? दामाद जी के। जीजा के। अरे तोहार दुनू जने के एकदम दिमाग खतम हो चुका का समधी जी? अरे जब सुने तब भाई दौड़वा चलाए हम जौन हाई। नाही कीड़ा उड़ा केहू के नाही काटे बाटई। पता पाए तब ही आए हैं। हाँ, हम सभे आवत रहे तोहरे खियाँ। अरे एक जने रहे ना, हाँ। कहीं हमार सगे दोस्त हन। हाँ। तब फिर उनकरे बाबू कहन जा जौन है बताई दूँ और ये। अरे समधी जी, पूरे गांव सरवा ई के हाहाकार उठाई देस कि हमरे बेटवा कीड़ा काट लेस। ए बेटवा, बाबू, ये आ गया। यह देखा। बहुत पला गई। जिए, जिए, जिए। और सर? ठीक है। तो हम तो तोरे से खियाँ आवत रहे। हमरे का कराई? सगाई कराई। अरे राजू, बिने बताएन, बिने फोन सुन के है। अरे अब का फोन फाटा करी? दुई जने आवत रहे, दुई जने कौन फोन फाटा करी? अरे रे, व्यवस्था व्यवस्था कुछ करे रही तभी तो। कुछ ना आई, आई तो बिटिया से मिली, ओका कुछ देई, ओकरे बाद चला आवा जाए हम सभे। बाबू। हाँ बेटवा। अपनो सबे इंग्लिश में खींच लइया रहे हैं। हाँ। तो ये दू जने के हियाँ चलायन बाबा रे। अरे बेटवा का बताई, इनका सबे के पता न के बताई देस कि तोका कीड़ा काट लेस तो निपुर गया। कवन सरवा हमका बतास कीड़ा काट से निपुर गया, पहले एक बताओ के बतास? अरे तोहार सगई दोस्त रहन जे बताए ना। कौनो दोस्त कवन दोस्त रहा साथ उनका दार निकल गयो, पहले एक बतावा। अब हम ना जानी मोड़ के रहे ना, और स्कूटी लेके आ रहे नीली नीली। बतावा, अब हम तैयार उैयार होए, बढ़िया से क्रीम उरीम लगाए के सोचे चली आराम से बढ़िया ससुरारी चलते हैं। के कहे सरवो का सारे खबने जिंदा ही काट डाला बा। ओ, कहा थे समधी जी? हाँ समधी जी। अब का चलबा हमरे दुआरे, अब जवन लीन हो दई दे, हम दई दे बिट्टी की ना। नाही, नाही, हम दुनो जने तोहरे दुआरे चलबई। दुआरे चलबे? हाँ। अब एक काम करा, लेट जिन करा। चला, चला। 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 आवा। समधी जी। हाँ, हाँ, समधी जी। बैठिया। बैठिए। ऊ कहा थी नाश्ता में हाँ। छोला मंगवाई दे कि पेलहौरी? ना, ना, पेलहौरी दुई प्लेट मंगवाई दे, बस, दुई प्लेट पेलहौरी मंगवाई दे, और कुछ नहीं। ए बेटवा। हाँ बाबू। एक काम करा, बिट्टी कह दे पेलहौरी और ओकरे बाद चार ठे चाय। ए बिट्टी, बिट्टी। बिट्टी रे। बुलावा बाबू, सुनत लाता सोवत है क्या? ए बिट्टी, ए मेहमान आए रे। का हो काका? का भैया? का हियाँ बिट्टी बिट्टी चिल्लात हा? का भा? तोहार बिटियो इधर ही देखे एक ही आदमी के साथे स्कूटी बैठ के फुर्र हो जात बा। और का राजू? अरे राजू बे, हम गए घरे से, जौन हमार बिट्टी घरे में सोवत रही। हाँ, तो सोवत बा घर में, जा फिर पाए क्या बा? देख रे, देख, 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 घर में देख। पता नहीं कौन संस्कार दे, बतावा, भाग गई हूँ। अरे राजू। बहरो से केवड़ो बंद है। अरे, गई फरार हो गया, यही संस्कार दे, हाँ। बेटवा हो। अरे हाँ बाबू। जय राम जी की, जात ही। जय राम, जय राम, जय। बेटवा। हाँ बाबू। इनकर बिटिया छिनार रही तबे भाग गई, हमका लागत बा। सही कहा था बाबू, जना बियाहे से पहले जौन होए के रहा, होई गवा। हाँ, अगर बेटवा। बियाहे के बाद होत ही ना, हम तो जीते जी मर गए सरवा। तू जियत जी राड़ हो जाता बेटवा। हाँ, राड़ हो जाए। एक काम कर जाना बुढ़ऊ, हम चलते हैं, कुछ देब लेब ना। चलत ही समधी जी। बतावत है, बड़ा जा घरे फेंकत हमार बिटिया, ये सहाय, वो सहाय, ये सहाय, वो सहाय। इतना बढ़िया, इतना बढ़िया खाना बनवा था, कराही चाट लेबे आ। हियाँ तोहार नुकुरा काट ले है। बेटवा। कराही चटवावत है ना। चला बेटवा, तोहार बियाह हम धूमधाम से कराउब हम। अरे, तो और कैसे लड़की से करबे? चला बेटवा। ला बाबू, बेइज्जती कराए दे दीदी। एक काम कर, चल पहिले हेर, चल सारी जल्दी।